बनवारी काका के अम्मा नहीं आई बहिनी साग खोंटे। हाँ, तो करी बहिनी, चनवा के सगवा खाएन दुइ तीन दिन ना, पेट झरई लाग, त हम कहेन लावा अब चनवा बदल दी, सरसों के साग खाई। त एनही बनवारी काका के अम्मा ना आएन, हम कहेन जाई खोंट ले आई बहिनी। बैठे बैठे ये जान लियो बहिनी, जियरा अकताई गे। एक त बूढ़ा हमार जवन यहाँ है ना, दिन भर बर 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 करत रहतिन, करी त एतना काम धंधा, लेकिन तब ये जान लियो बहिनी, 3 बीघा ले खेत रहा, धाने के काटेन, पीटेन, धरे ओका सब। हाँ, गोरू बछरू घरे से बहरे ले करा करी, लेकिन तौने हमार बुढ़िया बहिनी का बताई, बहु बोलत है हमका, बहु बोलत है, राम दे बहिनी, तीनों मिली के ना एकदम अकच्छ कइ दिहे बा। अरे बहिनी, का बताई बहिनी, कलिया तो हमार बुढ़िया हमका सोटियाए दिहिस, सोटियाए दिहिस बहिनी, लेकिन का करी, छठियाए जात है। ए, का कहबू ललिका, तहार त मजे ही बाटे, तोका त बूढ़ा मनबे जनबे करत हिन। हमरे न दखिनैया का हमहिन का देख के जरी रहत ही। हाँ जीजी, जैसे तू कही दिहू, देख के बड़ी, हाँ, वो गोड़वा ओड़वा मीजा करी थी, हरदम मीजा खूना करी थी, मारा तंची ज्यादा मानत जानत ही, और का हियाँ हमें घी शक्कर दे देती, तोहरे सोन का नहीं दिए थे जीजी। महीना में तीनों जनी फूटे कराम लाग रहा थी, कहूँ तोहार बुराई बताइए, कहूँ दखिनहा के, लेकिन हम कुछ कहित नहीं, हम कहित कि बूढ़ा हुए फूटे करावत है हमरे तीनों जनी में। हाँ बहिनी, सही कहत यहा। एका जान लियो बहिनी, बहिरे के मनई के बातें छोड़ दे, घरे के मनई घर मा फूट करावे लागत हिन। बहिनी हो, तोरे समन सचियत रहत जाया, संजोग रहत जाया, आ केहू फूट करावे, केहू बात बुराई करे, ओका मन पे न लाओ, आपन परिवार अपने तरीका से चलावा करो। जान लियो बहिनी, जब तक लकड़ी के गट्ठर रहे, तब तक टूटे में टाइम लागे। जहाँ लकड़ी एक एक होई जाई, तहाँ ओका टूटे में टाइम ना लागे। तो वही हिसाब से बहिनी, परिवार जितने एकता रहे परिवार में, उतने बढ़िया रहे, उतने बाहरी मनई अंदर में ना घुस पइहें। हाँ, और ना घर में फूट होए, एकता रहे तो सुखी रहे, शांति रहे परिवार में। तो बहिनी लोगे, अपने सोन के काम आए परिवार में एकता बनाए रखे का, तो एकता बनाए के रखा जाए बहिनी लोगे। हाँ, टूटे जरूरी नहीं बे परिवार, बाकी कौनो वजह से अगर केहू घर टूटत बा तो ओका आपस में बात कइके जोड़े के कोशिश करें बहिनी लोगे। बहिनी लोगे, परिवार अटे, जहाँ चार बर्तन रहत हुआँ खटर पटर हुआ करत, लेकिन ई मतलब ना बा कि बर्तन निकाल के फेंक दियो। यही बात पे जीजी एक आखिरी गवनैया होई जाई फिर। हाँ बहिनी, सही कहत है दखिनैया, बियाह गवन नकचाने बा, तब एक आखिरी सहाना वहाना होइन जाए। अरे पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। खींचै न आवय रसरिया, खींचै न आवय रसरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। अपने बपैया के बारी दुलारी, ससुरु भरावय गगरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। ए पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। अपने बपैया के बारी दुलारी, ससुरु भरावय गगरिया। बपैया के बारी दुलारी, ससुरु भरावय गगरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय गगरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। अपने चाचा जी के बारी दुलारी, जेठऊ भरावय गगरिया। अपने चाचा जी के बारी दुलारी, जेठऊ भरावय गगरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। अपने भैया जी के बारी दुलारी, देवरू भरावय गगरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। अपने भैया जी के बारी दुलारी, देवरू भरावय गगरिया, देवरू भरावय गगरिया, देवरू भरावय गगरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। अपने यार के बारी दुलारी, सैया भरावय गगरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय रसरिया। पातर कुइया पताल गढ़ पानी खींचै न आवय गगरिया। ए बहिनी, ललका दखिनहा हो, गाना बजाना बहुत होइगे बहिनी, का बताई, हमार पेटवा बहुत जोर मिड़ोरत बा, बहुत जोर मिड़ोरत बा बहिनी, चना के सगवा नुकसान कर दिस, ये जान लियो। चलो जल्दी जल्दी बहिनी, हमार नहीं कपड़ा खराब होइ जाई, कपड़ा खराब होइ जाई बहिनी, पेट बहुत खराब होइगे बाटे। भाई जीजी। ए बहिनी, का बताई यार, 2 दिन से पेट बहुत झरत बा, बहुत पेट झरत बा बहिनी। चलो बहिनी, चलो, चलो बहिनी घरे। हाँ। ए जीजी, ई खेतवा में काहे नहीं बैठ लिया तू? बैठ लिया ई खेतवा में। अरे नहीं बहिनी, खुले में शौच करे के हमार आदत नहीं बाटे, हम खुले में शौच नहीं कर पाइत बहिनी। साग सवार खोटे वोटे आवे जाए में बात अलग बा बहिनी, लेकिन ई आदत खराब ही है खुले में शौच करे वाली। हाँ बहिनी, आपस सबही से बतावत ही कि खुले में शौच नहीं करे के चाहिए बहिनी। हाँ, नुकसानदायक होत है। कि नहीं रे, हम चलते ही हमरा सगवा लेके आए तनहन, बहुत तेज पेट गड़त बा।